बिट्टी क फोन लगाई, मजे क दिन होइ गए बा, पता नाहीं कैसे बा, कैसे नाहीं। हेलो। हाँ माई, नमस्ते। खुश रहा बिटिया, इतना दिन होइ गए, फोन नौन नाहीं किहू। का फोन करी माई, बड़ा परेशान बाई। का भा? जानत हऊ है, रुका बाटे, तोहे बताए रहे है, छठवाँ सतवाँ लाग बा। हाँ, त का भा लाग बाटे त सतवाँ अठवाँ महीने? पहिलौठी होत रहा त बड़ा कदर रहा, अब चौथा पचवाँ लड़किया हवै हमरे पेटे में, त बूढ़ा के, देवरानी जेठानी के सबके तकलीफ बा, पटियैती करत हिन। काहे के? बूढ़ा त खुशै नाहीं हइन हमरे लड़कियन से, जैसे लागत राक्षस पैदा करब का। अरे त तू चली आवा हमरे हियाँ ना, इतना दिक्कत होत होत। उहूँ आउब, एके भौजाई बा, डाहि के खाए न आए। अरे भौजाई, तू जिन डरा, अबे हम जियत अही। अब भगवान देत हन त का करी मम्मी, लेई ने। अब उदय होइ जाए, ऑपरेशन कराए देबे, चार ठे बहुत हन। हमें ऑपरेशन से डर लागत है। होए दे जेतना होए, आवा तू हमरे हियाँ, हम संभार देबे। हाँ ठीक मम्मी, बोलाए लेते त निके रहा, काहे के कि बुढ़िया 7 बजे कहे हमका खाना चाहे सबेरे, जानत है सरसों गेहूँ कुल कटता, कहीं सबेरे खाना द खाई तब खेते में जाबई। एक काम करा, तू चली आवा लियाई के। और दू ठा अपन बिटिया हमेशा बोलाए के बैठाए रहथिन, उन्हन एक काम नाई करतिन, हमहिन के कुल करे के पड़त है। हाँ, तो उन्हन चाहत होइहीं, कहत होइहीं, बार बार लड़के हवा बूत के करे। हाँ। और दू तीन ठे होइ गवा तो नाई कुछ बोलिन है, अब दइये उनकर ठेंग देखावत हइन उ सभी। चल माई, तोरे दमादे से कहत हई, अगर फ्री रही त लियाई के हमें छोड़ देही। हाँ, लिया के चला आवे, छोड़ देही हमरे लगे। चल ठीक बा। ओका सोचत हइन कि हम सामान लेब का अपने बिटिया के। मम्मी रे, थोड़ पापड़ बनाए है, ले आई खाबे। नाही बिटिया, पापड़ सापड़ जिन लियाओ, हमरे हियाँ पापड़ उपड़ बनाए है। चला ठीक बा, तब रखी। तब का, ठीक बा। पापड़ फापड़ बनाए है, कोहड़ौड़ी बनाए है, अपन आए बैठ के छन छन देब खाए। ये या सास ननद केहू के नाहीं होतिन। एक दू ठे बहुत बड़े आराम से संभारिन है। अब का करई जब होई गए त भगवान देते हन त जनउ जान बूझ के गढ़ ले, सवाए ले। हे अम्मा, का बने? का बने? जवन होई घरे में, कुछ बा नाहीं का, ऐसन पूछत हूँ। आलू बहाई चुचकी चुचकी, ओ हमसे छिलाए उलाए ना, छीला अपन वही। हाँ, तो बिना छोले भुजिया बनाई आवा, नीक होत है। आ दाल ओल नाई बहाई, अगवे मटर के डाल दी क्या? डाल दे तू, काहे न, आलू के लगदावा नाई दे। अच्छा ठीक बा, आलू के लगदावा कैसन होत है? अरे आलू के लगदावा कब हम आँखी नाई देखे हऊ का? हमरे सबके नैहरे बनत रहा, हमरे सब घरे बनाए खाए हई। दाल चूर जाए आधा, तब आलू चीर के नाई दू, जैसे भाजी में चीरत हूँ, हाँ। वैसे चीर के तब कुकर खोल के ओहमे डाल दू, तब एक सीटी दे दू। ओकरे बाद लहसुन मरचा से छौंक देबू, का मस्त होए। अच्छा। और का बने, चावल की रोटिया? चावल, रोटी कुल बने, भजिया भुजिया बनाई दू, हमार बिट्टी हुआ है आज। कवन बिट्टी? बढ़ाई के बनाई दू, बड़की, और कवन? ओ त हरदम पहुँची रहथिन ही। लड़के हमैया बा जानत हूँ, सास ननद ओकर संभालत नाहीं हइन त अब हमहू तो हूँ ऐसे ठेंग दिखाई देब, तू का करे? अरे अम्मा, बस करे, ऑपरेशन करा ले, तीन चार ठे होई गयो बा, पचवा छठवा होइए जाता। तो होई दे तुम, तोहे का तकलीफ बा? खियही वो, पहिराए वो, तोहे तकलीफ ज्यादा बा। तीने तीन महीने पे लड़किया होई जाता उनके। हाँ, तीने तीन महीने बोकड़ी हवे जाना होई जाता है। बोकड़ी थाबई क्या रीन, बोकड़ी पैदा करे हऊ तू। सास ननद के नेवरे लागत तो हऊ नेवर लागत। हम तो दाल चावल बने के रख देत हई, अपन भुजिया रोटी बनवे, रोटी सोटी हम न सेकब, गैस वैस भराए नाई है, उहे चूल्हा पे जा सेका, फूलत हइये नाई, उ भी त गरिया, वो फूली नाई रोटी, फुहर हई। नाही, दुलहिन बनाई ले, आज संझल गैस भराई देबे, जा। हाँ, हम ना बनाइब रोटी, सेक दो, भुजिया सुजिया बनाई देबे। जा बनाई दे, बढ़ाई के बनाऊ। अब एक मिलावे के परे प्यार से बोल बोल के, नहीं तो बिटिया हमारा आ जाए तो यह दादा रेसी करे, वो कहे बैठ के खात हन। गैस भराई देबे, अपन बने बने दे टाइम टाइम से। हे सैया, सैया हो। का रे? आई तनी इहाँ आवा। का हुआ आई? जब देखा तब इहाँ आवा, इहाँ आवा करत रहत है। रच के आराम नाय करे देते। आराम नाय करे देते। देखत ह, हमार गोड़ भारी होई गवा बा। सोचत हई, अब माई के लगे चली जाई। फोन करे रही, कहे, "चली आवा बिटिया।" ते गोड़ भारी भवा बाटे, ते चला दबाई देई का, जाबू माई के लगे? हाँ, अब इहे गोड़ई दबउबा मेहरी के ना, इहे सीखे है। तो का कूदी हऊ माई के लगे जाए बिना, जानी हमहू। देखत त तोहार दू ठो बहिन आई हन, पटियती कह के खटिए बैठी रही, एक गिलास पनियो न देही। और उनका हमैया रात हम दौड़त रहे, ला, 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 नंदो, ला, ला, ला। हाँ, तो तू रोज गाभिन बाहू त का होए? नदी के गाड़ू रोज बाई जना, हम चली गई रही अपने नैहरे के यारे के संगे सोवई। कूदी त हऊ कि माई के लगे चली जाई? हाँ, चली जाई। तो दूसरे का का हवई त तोहरा? हवई त हमरे। एक खेत सरवा होत नाई बे, डोलई नाई शुरू करता, एक होवाई लेता है। इहे त हम तोहे कहै चाहत ही। वाह, अब हमार गोलुआ दौड़ा ना, अबे उ पे पे खुदई करत है, तब से फिर होवाई दी है। हाँ, त कहत ही, वाह, किलनियस रोवत बाटे, जाए को के दूध सूध पियावा। बोलावत तरा, "इहाँ आवा रानी, इहाँ आवा, रच के मुड़वा दबाई दे।" तोहार मुड़वा दबावे गया त हमार गोड़वा ही भारी कई दी है। बड़ा आया है। तू हर महीनवा 57 लाख, 55 लाख, 4 लाख करबू त केतना होवाइब हम? हाँ, त तू अपन नसबंदी कराइल ना। तू ही कराइल जाए के। चला, ऑपरेशन करवाई देई। ऑपरेशन करवाई देई। जरूरी बाटे कि हम कराई ले? ऑपरेशन से डर लागत है। चल, यूट्यूब पे देख के हम तोर कई देई ने। अरे मोरे माई रे, बौरहा है का एकदम? खर्चा पानी कुल बच जाए। हाँ, हाँ, यूट्यूब पे देख के चीर देही। डॉक्टरे से करवौते नाहीं है, एनसी नहीं बहुरुस कराऊ ऑपरेशन। त चला, तोहरे माई के इहाँ लियाई चली, मेन मुद्दा पावा, जौन कहै चाहत हऊ। हाँ, लड़कियन के कुल छोड़ दा। कैसन लड़कियन के छोड़ दा? यही हम अपने कपारे बधाई बजवाउब का, कुलिन का अपन लियाई जा, हम ना जाने। तोहार दू ठो बहिन है, नहीं देखी। अब हम एका सम्हारब, आज बिहान भई यही होवाउब कि अपन लड़कियन देखब। तोहार माई का करी? माई जाता का हूँ करी? जवन। हाँ, तो लड़के संभारी क्या? एक भौजाई बाटा, एक ही चली गई बा नैहरे, के देखे? हाँ, दीपका के लिया चला, चौड़ा मारा चंडा हवा ना। तो ओके का दबावत है धाई धाई? दबावत नाहीं है, धाई यहीं लात मारत, धाई यहीं लात मारता। हाँ, तो लतवा पकड़बे का तै ओकर? मारे देना। हाँ, मारे देई। ले तो हऊ हवा के देखे। इतना ल खेलाया लड़के, तोहर से पेट ही नाहीं भरत लड़कन से। तो वो चुंडा हवा के लिया जो। हाँ, तो तू न चलबा का पहुँचावे, सब का कहे? अब हम कैसे चली? न तो तोके गाड़ी बैठाई पाउब, न तो तोके साइकिल बैठाई पाउब। चार चक्का करे के परे। कहि ले ना, हम पैसा रखे हई, परसों तोरे जेबो में से 500 निकाल ले रहे। 500 में ना होए, तोहार इतना दूर नैहर बाटे, कम से कम 2000 रुपये लागे। चल, हम मंगाई लेत ही मम्मी से 500, पहले ओका तेल भराई गड़िए लियाए चला, वहीं चलवा, हम अपने मम्मी से देवाई देब गड़िए के भड़वा। चल, चल, फट चला, चल। चला, रेडी है, ऐसे चलावा। अरे त चल, कुछ लई लेई, मम्मी के बताई देई, हमहू 100-50 जेबवा में धई लेई, हाँ, गड़िया वाले के फोन कई देई चला, चला। कि खड़े खड़े चल देई। नहीं, चला, चला। जैसे चला। आ जाई होए। आओ। ए दहिजरू के नाती ना, अब आया सोवई हमरे लगे नदी ग्याड़ू, जब अउबा तब फुला के चला जाबन ना, अब आया त बताऊ। जब देखा तब इनकरे होइया बा। अरे राम रे, बैगिया हमार लेहे आया। हाँ, और गड़िया वाले के 500 दे दे और मम्मी से देवावत ही। अरे मम्मी आओ, कहाँ बाय, देखात नाई है। अरे बिटिया, आ गयो? हाँ अम्मी, पा लागी। खुश रहा। अरे झुकाता हूँ नान, पेटवा पिराता। कई महीने लाग बठवा चालू का? नाही, सतवाँ। अच्छा। ई कहत रहे अम्मी, 1000 रुपये होई देते। का होए? हाँ, गड़िया वाला रहा है, तो हमरे लगे रहा नाई, तो दई देते, तो दई देते, 500 देहेन हो का। ठीक बा, दे देता है। जाओ, के और पैसवा देवाई दे। कहे त उ तुरंते कूद परी, क्या पैसवा? तोहे लाज नाई लगत आई? ससुरारी माई के बूढ़ा से कहता पैसवा देवाई दे, तोहे दे दे चाहे कूद के, त कन्नी के वन मन से दूँ हम। भरोसे बाई का दैत भय? हाँ, दई भय तब का? तब का, पैसा लइके चला रहे, ला, ला, हे, देख ले, या। देखो। हे हो, दा खर्चा बर्चा। खर्चा ना, नहीं दा, और नारियल पानी उनी पिए त तब ना फायदा करे। अच्छा, हाँ। नैहरवा के था विदाई हो, तोहार माई पियाए नारियल पानी। खर्चा पानी देहे जाओ। मम्मी। खुश रहा। खर्चा पानी दई दे हमें। पानी उनी पियावा जाए। लियाई पानी उनी पी ले तब जा। ए, पैसवा हमें दे दे, हाँ? पगलान है का? अब तो कहे अपने माई से देवाउब ना। 500 ले। ना, ई ऊ लेबे, एकवा लेबे, 1000। हाँ, एकवा ले ले, ले। पीनउबा तू। का पीनउबा तू? दा, दारू सारू पीनउबा। हम ना देबे। इतना पियत होई त 17 ठे लड़कियन ना अब तक जियावत रहा होई। हाँ, इतना ही पियत है, तबही 17 ठे पैदा कई देत है, नशे में रहत है। हाँ। नशे में रही त तोहई के रोज मिली। जब नशा से हट जाबा, भुलाई जाबा, के का रहा है, का बा। चुप रहबे के लड़बे? ले बिट्टी, पानी पियो तो और जहाँ रहत तहाँ कचकच करत रहत है। हले मम्मी, 500 रुपये धरे रहू, 500 रख, 5000 वसूलब तोसी। कि नाहीं हो? ससुरारी में इहे गुड़े मिलत है सरवा। काउ लइके आया है? कहे रहे तोहरे रस्ता में ले ले किलो ना। का लिया था छे ना? हाँ, तब ठीक लिया है। ला। ले। कितना तोहर यहाँ सेवा होत है। कौन सेवा होती है जो गुड़ा खिया देता हूँ? गुड़ा का खिया देता हूँ? हमके बाहर जिन करा। खाना ना निकरवा। कैसन गड़िए वाला भाई रुका बा? जात मान्य, तोहूँ जाबा का संगही? और का? रहता ने का एक दिन मुर्गा सुर्गा मम्मी बनवाई खा तब जाया। मुर्गा जब एक आध सड़ुआइन फड़ुआइन रहतिन रहित, अब कोनो बाहिन ना का रुकी। ए सरहजिया बा, मिलला सरहजिया से। सरहजिया बुढ़ा चुचुक गए, का उसे मिल ले। हाँ, बतिये सही है का? तो दामाद ऐसन बोली बोलत हन कि का बताई। लाज लग जात है मनई के। तोहे कुल किटकिटियाए हमरे घरे का। और तोहरे घरे का गुड़ न खाई लाए, न देखई लाए रहे, कचर कचर खाबा न दिग्याड़ू नहीं ते। पिए देबू कि चला जाई वैसे ही? एमे पनिया ताजा नाई दे है। ए, फ्रिज के पानी लिया है बिटिया। अच्छा। आवत है, आवत है, रुका रहा। जइही का? ना पानी पूछ ले हो। रहा हो। पिया है, हम ड्राइवर के पानी दे के आवत है। अब रहब का? तू तो अपन फुलाई लू और चल दिहू कि चली नैहरे। हमें तो कुल चीज ये देखे के बा ना, देखत हऊ आज सरसों दवाई वाली बाटे, गेहूं खसिया लाग बाटे, सोमवार से मंगर बीत गए, बुध बीत गए, अब काल बेफई हो जाए। हाँ, बतिये सही है कहता है। तब चली देखी, अगर कटे तो कटवा चला, तू वैसे जाबा तब नगद बइया, देवरान जेठान होई के हमार झगड़ा ही करबा, अपने मम्मी के कमी महसूस नाई होए देता तू। हाँ मम्मी, तीन सास के बराबर है बायन। इतना हमसे बाजत हन कि का कही तो का। के बतावत हो, वो कुल जानत हन के नगद बा, के खराब बा। वो अपने बिटिया के करतूत कुल जानत है। बतिया चला मम्मी, जात ही पा लगी। विदाई के अपेक्षा त करब न रच्चा एकदम, काहे के कि 20 रुपया हमें न चाहे। अब 1400-1500 जब हम भाड़ा दे दे है 2000 रुपया, तो 20 रुपया ले का करब ना? काहे ऐसे कहत? हमार मम्मी का हमेशा 20 रुपया देत है। तब वह 500 लौटवाए दे हमार। हाँ, ये 500 लेहे त ना दा। अरे हुआ हथवा में ले हैं। नाही, जिंदे रे मम्मी। चली मम्मी, जाई तब। जा बेटवा, 20 रुपये छुट्टो तो नाई बे, नाई दे देते। हाँ, जाई दे। ऊ हमें देखावत तोहे थोड़ो देता, हाथ लपकावत है। जानता है कौने हाथे में गबा, ऊ आए ना कभाऊ। चला जा। हाँ, सोचता है अब दे देही। जा तब, ड्राइवरो खड़ा है। 250 दे दे। अरे जाता तू तो और हाथ में जाता है। अरे यार, देखा, खाना ना निकाल आपन दे, हम सरबस लुटाई देई, लेकिन अगर ससुरारी जा, कतौ फुफुअउरे जा, ननियउरे जा, अगर 100, 200, 400, 500 मिलत है ना, भले ओसी मनई कुछ ना होत, लेकिन एक खुशी होत है कि मिला रहा। नाही सैया, ससुरारी में तू दई देवा करा, बल्कि लेवा जिन करा, जब भगवान तोहे इतना देहे। जब से बियाह भव ससुरारे त रखावत हई हम, काऊ अपने घरे कई देहे हम। नदी के गाड़ू नहीं त बोलबा ढेर तू। ए बिट्टी, चावल गोहूँ दे दे, लेहे जाई एक बोरा। दे देते ठीक ही रहा। पूछा ले जइही। ले जइही। ए हो, हम जाए लागब तब दे दे। जाए दे, जाए लगबू तब देबई। लड़किया फड़किया हो जाए। अरे भौजी। अरे दीदी, बैठ। आई जाऊ। हाँ। गोड़ रखत है। अरे खुश रह भौजी। मम्मी कहत रहिन गेहूं चाउर दे दी का एक एक बोरा, हम कहे का देबू, इकट्ठा जाए लागब लड़किया बच्चा लेके त देबू त सबके आँख होए ना। हाँ, कि पाए नैहरवा से खूब ना नजर में आए। होए तब, लेकिन दीदी तोहार एक अखिए फोरवावे के परे। काहे? तोहे ज्यादा देखात है, वो कमरा तोहे देखात है, छेड़ भई है उ। अरे मोरे माई रे भौजी, तै गजब बोलत है। एक साल में दू दू ठे होता है तोहरे, बतावा। कहाँ एक साल में दू ठे? 10वाँ महीना लाग है, तब ओकरे बाद एक ठे भवा है, ओकरे बाद अब फिर पेटे में सरक बा। बिट्टी। हाँ, तोहरे त रहबई के अरे। अरे राम। तब अब एह दाईं ऑपरेशन करवाई ले। चुप रहते भौजी, ऑपरेशन ना करब, हमका दर्द होत है, जाने कि नाहीं। अब ऊपर वाला देता त दे दे, तू काहे न? हाँ, तुम लेत हो कि देता है? देता ही बा। देख मम्मी, हमरे बुढ़ऊ केतना खेत बारी बा, मणियाहू मारे के जमीन बा करोड़न का, अउ एतना खेत बा कि कुल परती परा बा नदी के किनारे। इतना धन दौलत बा, के ले रवैयो तो चाहे। सतरड़ पैदा कई देब, कुल फैल फैल रही। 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 तब का ना, वहाँ कम होइही लड़किया, त उहई होए, कका सका हन, दूसरे के पटीदार हन, सोचिही कब लूट लेई। त यहाँ जिन आवा करा, उही हो आवा करा। काहे? अपने महतारी के लगे आई है, तोहे तकलीफ होई। देख मम्मी, वहाँ चली जाब, गाड़ी अबे खड़ी बा। चली जा तो न, के तोहे रोकत है? के रोकत तो आटे? तोहे का इतना तकलीफ बा? तू सोचत हऊ जैसे हमरे एक ही होई के बंद होई गे, ठेपी लग गो, वैसे सोचत हऊ सबके का? आई माई रे, अरे बहिनी रे। अब तई मान झगड़ा करे लागे। अरे मोरे माई रे। तो तोहरे ऊपर अब जस आए। का दीदी? अरे बहिनी रे, देख मुड़िए निकल गई क्या? जा आराम करे दे, उकत जा तू यहाँ से, कर, एक तो गदेलवा पेटवा में धाय धाय डोलत है। हाँ, जब होबू तो डोले है ये। कूद बच्ची कूद। कूद बच्ची कूद। देख मम्मी, एका केतना जरन होत है। ए, जाए दे भौजाई, सब कैसे होत हैं बिटिया। हाँ, ए मम्मी, हमार ना पानी पूरी खाए के मन कहत, मंगाए दे। मंगाए दे बाबा, हाँ, सजवा ले। हाँ, मोमोज। मोमोज। हाँ। दुल्हनिया तो बड़ा निक बनवत है, लेकिन दुल्हनिया देखत हो, कर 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 करत। जाए दे तू, जहर सहर नाय दे, हमहू निपुर जाबे, ओकरे हाथे के हम ना खाबे। हमें मोमोज खियाए देते, नहीं तो उहई बाद में नानी नानी कह के लार चुआए इंदू की नइया। हाँ, थूक चुआए हमरे ऊपर। का रे बिट्टी, इतना लड़किया रहन तोरे, एको लिया नाई आए, कुलिन के छोड़ दे का? अरे मम्मी, का लिया क्या, दू ठे ननद आई हैं इन्हें, अपन बुआ बुआ कह के खेलिहीं ननद के संगे। और ओकरे बाद हमार बूढ़ा हइन, बुढ़ऊ हइन, देवर देवरान हइन, जेठान बाइन, कुल आपन देखिहीं तकिहीं, उहा बेकवा खींचे अथ गोलुआ, बैठे लाग बा, खाली डोलत नाई। तोहन लिया आवे चाहत रहा, अब कहीं कि अपुआ हो बाबा, तही ना यहाँ छोड़ दे हैं, हमरे जिए अब कब चार पाँच गदेला नैहरे में लइके अउबै त भौजाइन के भारी पड़ जाए मम्मी, हम खुदे भारी पड़ जात ही त। ए मम्मी, का बनाए है रे? बड़ा लार चुअत आटे, दे कुछ खाई। बनाए है बिटिया दाल चावल भिंडी के भाजी। अच्छा, भिंडी। लियाई खाबू? हाँ, संझा कटहरे के सब्जी मसलही खूब बनौते मम्मी, उहई खाए के मन कहत हमार। ठीक बा, संझा के बनाई देबे, हे पैसवा धई दे। त धरे रहते। धरे रहा, अपने लगे ले ले। नहीं, तई धरे रहू। त हमरे लगे उठ जाए त मांगू जिन तब। उठ जाए त उठ जाए। हाँ। दमाद दई के गान है। जो तब लियाओ, दुई कौर कुछ खाई ले ना। ठीक बा, लेता हाँ, जा। आई तनी अचार डाल ले मम्मी। अब 500 रुपये मम्मी के अपने दई देहे हई। अब हाँ लई लेती त कहीं कुछ देहे हऊ। अब 500 दई के रोज 100 रुपये के इनकर खर्चा करउबई एक महीना ल, जब ल रहब 2 महीना ल। ओकरे बाद नारियल पानी, नमकीन, पानी पूरी, मोमोज, समोसा, चाउमीन, चाट, कुल मंगाई मंगाई खाब। हमार त बहुत दिन से बुगीर खाए के मन कहता। जल्दी से लइके आवई, भौजाइन के त तकलीफ होइ जात है तुरंतई। ओनहु देख निकरा हन कब पहुँचत है, ना बा फोन लगाउब। माँ बैगिया वहीं धई देहन नदी क्याड़ू। चला नैहरे माई है सुख त बा, कम से कम बैठ के खाली खाए के बा वहीं। पतोहू ई लियावा, पतोहू ऊ लियावा, दौड़त दौड़त पागल होइ जात रहे है। मम्मी लई आओ जल्दी, देख तोर नानी खनवा नाई देता। ला बिटिया, लियावत रहे, निकारत रहे। अरे मोरे माई, इतना बढ़िया बना बा। खा ले। अरे मम्मी, हमरे हियाँ का बताई तोका, जवन दाल बनत ह, दाली में दाल नाई रहत। भले चली आऊ कि तबे देखत है दुबरान जात रहा। हाँ। ना अच्छे खाए पिए रहबो त कैसे होए? तब का ना? इतना बल लगावे के परत मालूम है, कितना पिरियात है। अरे हमका जिन बतावा, इतना पिरियात है ना, नरसिया मारत है चट से हमका। अउ बरवा ओरवा कुल खोल देथिन, जैसे चुरैल होइ जाइत है। घी नाई देई का दलिये में? घी अस हमरे उल्टी होइ जात है, जिन नावा। अचार ले आई? जान तऊ अहिरे घरे बियाह भवा बाटे, घिउ दही माठा खात खात हमार जिंदगी बीति जात, तू कहत हऊ घिउ लेबू का? हाँ, उनके सब घरे त घिउ ज्यादा रहत होत। तब का, जब देखा तब लिया के एक बाल्टी नाई देही, उबियाई गई है घिउ दही खात खात हम। अचार ले आई? हमरे ओ हन, उनका माठा दई दे, तुहिम बुड़ी जइहीं। अगर रातउ देबू मम्मी ने, तबउ माठा पी लेइहीं, नून नाई नाई। अचरवा लेहे आउ, तू त नगदई रहा, लेहे आउ। कन्नी के हंगई भौजी कहे होते, दई दे होत अचरवा। का हो, भरे जात हऊ अकेले, हमें नाई पूछू, ले भौजी तहूँ खाई ले। तोहई पूछे चाहे कि हम तोहई पूछी? हाँ, तोहई के पूछे? हमसे नाई मांग लू खनवा के लेहे आओ भौजी खाई ले। जैसे लागत तोहई न हमरे ससुरे माई हऊ। हाँ, ससुरे माई हऊ, नैहरे माई हऊ, कूद कूद खातू ना बहुत। हाँ, त खात ही त का बोलत हऊ? अब नैहरे माई है, खाबो पियब ना करी? खाबो पियब तोरे आँख होत हो तब हाँ इसे अखिए में ना देबे, जान लिहू। के दलिये फ्राई करे? जरूर हमार मम्मी करे होए, बड़ा मस्त लागता। हाँ, उहे सुरती निकाला थे, ठीक ना त बहुत मस्त लागत ना। हम फ्राई करे रहे, कुल हम बनाए हैं। भौजी, अचार ले आओ। अचार नाई बा है। कहो, अचरवा कुल बिन बिन खाए ने आऊ। इनके जिभ चटाके से तो ऐसे ही ना बचे। हला बिट्टी, मसाला वसाला बा ले ली है। अरे हम ऐसे चावल खाबे, वा सब्जी उब्जी देहे है। धई दे मम्मी। हला ले जा, खाए के होए खाए ले। दे दे, नहीं भर ले, ये नहीं भर जाए। देख मम्मी, एका इतना तकलीफ हो, चली जाब हम अपने घरे। दाल कुल लियाइन दई दिहिन, ई नाई के रख देई। अबे कुकरवा भर के बाटे, जा तू काहे ना भरा? हाँ, अब खाई ना बूतू त। अगबे दाल पिया थू एक दलिये हम पियब ना, हम पियब त फायदा करे अब। नाही, अब हम खाबै, दोहराइब ना का? बीता भरे खाइन, पता ना केतना खइहीं, इनकर पेटै ना भरतई। पेटै नाई भरत, तोर भर जात है। ई कुली टेंशन के मारा हम अपने हिये सियाई चली गए कि चलबै सुतारे से हम खाबै, ऐसे कर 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 जिन कर। तो हमरे लड़कियन पसर परे। असर परतै ने। इहू न जिए देइहीं ओका सुतारे। अबे जना इनकर कमाई खाता, वही हाल बा कि कुल हमार तक धनवा मचाए है ने। बहिर होई जाबै तब लड़कवा। तू काहे होई जा? तू काहे न होई जा? बहुत बोला थी नाई की। तबे तो संताप के मारा एका धरी में तबे ते मोटाते भोगात नाई है। एका सोची थे बिटिया बनाए के रखी थे, कितना बढ़िया बढ़िया खियाई पहराई थे, लेकिन ई मोटाए ना कभू। उहे त मम्मी ते गलती कई देत है। जब जरत रहत है त का मोटाए? पतोहुन के बिटिया जिन समझा कर, उहे ते गलती कई देत है। तबे त कपारे पे चढ़ी बा। जाए दे, ओकर नियत ओकरे साथे, हमार नियत हमरे साथे जाए। हम सोचित हमरो बिटिया बाटे, वैसे उन्हनो बिटिया हैं। ए मम्मी रे, कटहरवा मंगाई देता। मंगाई, सजवा तू तो और धुन देत हू, एक नाई खाए पावत हैं, तब से धुने हैं। ई नाई खाए के मन कहता, अब पनिया पुरिया खाए के मन कहता, मोमोजवा। अब मन कहता हमार थोड़ो कहता, उ तोरे नतनी पोतनी करता। तो सजवल मंगाई देब कहत है, अब कौनो लड़किया आवे तब ना। भौजी से देख कहि दे घरे बनाई दे पानी पूरी। हम तब धरे तो बाटे छाने के, लेकिन पनियो बनवे के परे ना। दुल्हनियो बोला के कही, पता नहीं बनाए कि नहीं। वो कहिए जिन बोलावा कर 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 कह के हमार दिमाग खाए ले जाए, जा वहीं कहि दे। खाए ले दे हमें सुतवारे से। पनिया देहेबा कि नहीं? नाही, कहाँ पनिया देहेबा? द लेता गिलसिया हमें देहर, उ का लिया दे। तो जौन खाए रहबो, उहो निकाल ले पेटवा में से। कितना मजा आवत खाए में। यही बिना तो चाहत रहे कि हम नैहरे में चली, बैठ बैठ के खाई। अब ये सब रोज आइटम पे आइटम बनवाई और हम खाई। वहीं रहे, वहीं तो हमही बनवाई के परत रहा। तेल मसाला देख लई, भुजतई उल्टी होइ जाई हमरे। ए दुलहिन, दुलहनिया रे। का ललात हऊ? का ललात हऊ? तोहर तो बोलिए सुन के डेराइ जाइत पहिले, काउ कही। कहत बिट्टी हम पानी पूरी बनाई देतू, ओकर मन कहत खाए के, रच के बनाई दे, छान दे। अरे इमली सिमली नाई बा है अम्मा। बा, किचनवा में हम देखे रहे। कहाँ बा है? ये नाई बा है इमली उमली। लियाई संझा कई तो बनाई लेही आपन। बनवे के मारा कहत हूँ, चले देखाई। हाँ, जा तू लइके आवा होई त। हाँ, जात है देखाउब ना। ई बुढ़िया त आउर टकटोरत रहत है। एहर ओहर झांकत रही, बिटिया बिदा जइही नहरा में से ले अइही, कुआं में से। हला, पकड़ा एक छान लहो। ई इमली नाई बे, तोहर आँख फूटी बे। ई का हौ? अरे अम्मा, गोद्दा सोद्दा नाई बा, जाई देखा। अरे गोद्दा सोद्दा बा, एका भेज देबू, फूल जाए, जीरा लइ ले घरे में बा, अउर लइके बनाई दे थोड़ से। ओकर छान दे, ओकर खाए के मन बाटइ है। अउर संझा कटहर मंगाए, वही भाजी बनाऊ। आग बनाई देबे, हला लइ जा बनवा अउर खा। इते अउर जरत रहत है, जरे में कोई लेना आवत है, फेंक फाक के चल दिहिन। जना हम बनाई ना लेबई। बनाई देत है, ओका भरे के तब चिखाऊ के न देबई। घबरात काहे खाइन। बिटिया के हमार कुछ खाए के मन कहे तब बनउबे न करही। इन्हन के लियाई है झूठे। इनके भरोसे बिटिया बोलाए है आपन हम। इनकर बिटिया आई बा है, कहे मोमोज बनाई दे भौजी, फुलकी पानी बनाई दे भौजी, छोला बनाई दे, कटहर के सब्जी बनाई दे। अब तीसरा अउ चौथा हवै, अगर पहिला होते रची खुशी रहत कि अइहीं आपन पैसा कौड़ी दे देबै, लइके अइहीं कुल मिलके 20-20 रुपये, तब त हमार 100 रुपये चला जाए। अच्छा भवा नाई लइके आइन, दौड़ी आवत हइन कनिका लइके, लागत बनाई लिहिन का बूढ़ा। का हा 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 कइके खात आऊ है, इतना जिन खावा करे, शुगर होई जाए। अरे दे भौजी, एक गो, इहे तोर आदत खराब बाटइ है। अच्छा, हला ये जुठार के रखे रहे खाई ने। जुठार के तू नहीं, हम कुल काट काट जीभी चाट चाट कुल रखे हई, जौने केहू खाई न पावे। हमका कम चतुर समझे हऊ का, केकर बिटिया हई? अरे तार भैया खाई लेही, जाई दे। हाँ, त तू त अउर नागिन हऊ, ला तब इहउ धइले, दई दू भैया खाई लेही। हाँ, काहे के ना रख लेबै? काहे के ना रख लेबै है? अरे यार, हमका डॉक्टर कहे भाई योगा करे बिना। हे, गिर जाए, हे दीदी, हे गिर जाए यार, हे। अरे चुप रह तू, हमका डॉक्टर कहे भाई योगा करा, नॉर्मल लड़किया होए। गिर जाए, इतना जिन कूदा करे। कुछ न गिरे, एतना गिरे के रहा होत गिर गए होतइ। अब सतवाँ लाग बाटइ है त अब गिरे का? लाई के उछाड़त हौ, ओकरे बाद कहबू, "आई, आई, पिरात।" ऐसे करत रहब योगा ना, त नॉर्मल होइ जाए। अच्छा। पता लगा चीरे फारक परिए तब। काम करा करा तब नॉर्मल होए। नाही, काम हर के अब डॉक्टर कहे बे, काम जिन करू। कवन नदिया गाड़ा रहा डॉक्टर? अब हरा के देह बही बिदत यहीं चली आए, कहे काम धाम करबो, मूड़ी सूड़ी यहीं जाए लड़कियन का। बाप रे। हाँ, पहिले के जमाना थोड़ा बाटे, अब नए में सब काम धंधा करे बिना हरक देथेन। हाँ। ए भौजी, मोमोज वही बनाई देते ना। लंच बनाई देबे, खाई लहू, आग बनाई देबे। अच्छा, यहाँ आओ, आते बताओ, लंच का होत है? अरे, कुछ नाहीं दीदी। जैसे सब घंटा कहत है, ऐसे लेंच होत है का? हाँ। अच्छा, जब देखा तब कहबे लेंच बनाई देई। हाँ, उहै। और अगर छोटवार भौजी है, वैसे चट्टस मार देई तब? त हम न मार देबे क्या? हाँ, दावा के नीमन थबई केहू। नहीं। अरे का करे, वो पत्ता गोभी घस दे, गाजर घस दे, जिंजर गार्लिक पेस्ट, मरचा के पेस्ट, कुल भूज भाज दे, कुल मिलाई दे। हाँ। और मैदा सान दे, पातर पातर बेल दे, गोझियवा की नइया, वही में नाक ऐसे, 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 ऐसे अपन भर दे, भाप दे दे, होई गया चटनी। जा बनाई दे। बनवई के रहत त बनाई न देती, वहाँ बनवई चली जाबे, तेल मसाला देख हमरे उल्टी होए, बतावत ही तब आऊ। खाए बिना ना उल्टी होए। ए मम्मी, नैहरे माई है, खाए पिए ऐश करे बिना, एन्हर हमार और सासत कइने आवत ही ने। का भा बिटिया? देखत है, गोझिये खात रहे, तोर पत्ता छोड़ लेहेस। ऐसे निक हमार बड़की भौजी रही, चली गई नैहरे। ई त कंटाइन है, का करबू? हाँ। चल, हम दूसर देत है। चल, पनिया पुड़िया बनाए है, खा ले। बनाई दे है? तब का, ओका काहे बनवे का कहत कहाँ बा? हाँ। इमली और धरे रहे, जीरा धरे रहे। ओका भतार गाड़ी के एक्कौ देहे जिन तब। नाही, और छनौ बिना पुड़ियो लियाए रहे। तब कहत ना, आज चुक गवा बा, संझक मंगाउब त बनाई लेही अपन। चल जाए दे, उनका जिन दे। कहत है मोमोज बनाई दे, बताए ऐसे ऐसे बनाई दे, कहत है जा बनाई ले। चल, हमें बताओ, हम बनाई देबै। हाँ हे मम्मी रे, हमका टेंशन धरे बाटे, ननदियो के अब अंगूठी बनवावे के पड़े, पायल कुछ बनवावे के पड़े, कुछ न कुछ दे के पड़े न। जानत है, दू दू तीन तीन मिली है, देखते पड़बै के रे। काहे के आई हौ नैहरे में, त कवन उनकर संपत बनत है? का करिन है का? कुछ करिन त नाई, न कबहूँ पहिले, दूसरा, तीसरा, चौथा, पचवा होवाए, तबहू कुछ नाई करिन, लेकिन कहबै करिहीं। एक काम करो, सबके पायल देबे, मंगलसूत्र बने बने झुलाए दहु। हाँ, सही कहत है। सबके पायल दे के जी छोड़ा लू। पायल दे देबै, बड़की ओड़की दीदी के मीना दे देबै, हाँ। छोटवारन के दे कौन ऐसे पायल दे देब, तब का? और सब बड़वार है, ऐसे मीना सीना दे देब। बुढ़ाई दाई तक लेबै करही क्या? हाँ, तब का, अब हमरे जिंदगी भर होए त जिंदगी भर देबै क्या? पहले लड़किया के दाई देहे रहो मांगटी के। हाँ। अब का हर दाई देबो? उहे तब देखे रहत जइही कहीं, हे, हे दे दे, हे, हे दे दे। नाही, जब होवा करे ने, तब छोट छोट पहिन लेवा कर। हाँ, मम्मी सही कहत है। चल, तब मम्मी पनिया पुरिया निकाल खाई। हाँ, चल। आवा। हाय दैया। और बिट्टी, पनिया पुड़िया खो, कैसन सोचत है इतना? अरे मम्मी, आवत ही टेंशन में नहन हम मर जाबै। लखा, तोहे बिना हम इतना मेहनत करत ही, बनाए है के तब इन्हें। का हो अम्मा, नाई बनवाए, तेकर मतलब हमें न देबू का? काहे तोहे देई, बनवाई बिदा त नाई आऊ है। हमहू लेबै। तू केथा बिदा लेबू? लेबै हम। धई दिहू कहत ही। हमहू लेबै। दे। नहीं, दे कहत ही। हमहू लेबै। छोड़ दिहू कहत ही। नहीं। ला। बनवई कहे त नाई, छनछनाए परिन है, खाए बिना आइन कुल सत्यानाश कर दीन। हाँ, पेट भर गई तोहार। दे पनिये पी ली, पनिये पुरिया का। हे दीदी, हमहू के दे, देखा जुठार दीन है। हे दीदी, बस कर। मजा आई गया वाह। दे अम्मी एक और खाई हिम्मन का। नहीं। आई, आई माई रे। ले। अरे मोरे माई रे, करिहइयाँ फाटत रे। मरी नेनकर नानी। आई, मम्मी लेबर पेन होता। इही बिना लड़के वाला रुका रहा का पानी पूरी खाई। अरे चुप रे मम्मी, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ। बुला रे, फोन कर। अब होई जाए। चला उही। अब होई जाए, घनघनइये बुला निकाल दे। हले पकड़। अरे मुरी माई रे, बरइन कहाँ गइन? मराई ही तू। आय, मम्मी लिया चल फटता। अरे चला, हम लिया चलबै। आई माई रे, करिहइयाँ फटत रे, होई जाए। चला। होई जाए वहाँ, होई जाए, तुरंतई होई जाए। चल, चल, चल मम्मी, चल। पानी पूड़ी खाए के के कहेस तोहईं, तउने पनिये पी लिहिन गटर गटर। आई, आई माई रे, चल जल्दी, यहीं होवाई देबे का? आओ, आई माई हो, अरे मोरी बहिनी रे। कनी का बूढ़ा फोन करत हइन, मरि गइन का लागता। हेलो। हेलो दुलहिन। हाँ अम्मा। दाल नाई दे तनी चुर जाए ते। कैसन दाल? दाल ओल नाई बहाई है, उहीं अपन बनवा खात जा। अरे बिट्टी के लड़किया भवा जानत हूँ। का भवा? अरे बिटिया भई बा, दू ठे जोड़वई। दू दू ठे अम्मा? हाँ, दाल ओल नाई के घी नाई के पठाई दे। हम दाल ओल ना लाई, हम जात हई सोवै आराम करै। हम त जात रहे तब कहत रहू जिन जा, जगह नाई बा है, गोड़ फैलाए उ। अरे तो डाल दे, लइके आवा पहुँचाए दे हॉस्पिटलवा में। हम ना लइके आई, पैदल ही हम आई। गाड़ी घोड़ा ना कई देबू, पैसा कौड़ी नाई बा है, अपन उही मरत जा दुन्नू जनी। बहुत आइन है, दू दू जोड़वा बेटिया होइ गई हैं। अब लइके झेलाई बहुत हो आवत है, इन्ने फाटत है इनकर, त अपन झेलाई, बियाह शादी करही तब पता चले। हम चलत हई सोउब, अपन करई।